दाल बनाई लिहन, भात बनाई लिहन, पूड़ियो बनाई लिहन, सब्जियो बनाई लिहन। जाई अब अपने भइया के रक्षाबंधन बान्हि आई हम, घर भर आराम से परसि के खइहैं। का करी बहिनी, हम बहुत गरीब आदमी हन, ज्यादा पैसा कौड़ी तो हमरे है नहीं कि बढ़िया महंगा रक्षाबंधन लेई। अब वह 10 रुपया वाला रक्षाबंधन लिए के हमरे बुताती है। अब का करी बहिनी, हमरे दीदी लोग बम्बई महिया कमात है, सब जीजा लोग बहुत पैसा वाला है, और वह बढ़िया बढ़िया रक्षाबंधन सोने के लइके आई हैं। लेकिन अब हमरे उतना नाई है तो हम का करी? अब वह 10 रुपया वाला लइके रक्षाबंधन जाब अपने भइया के बान्हे, जौन होए तौन होए, का करी बहिनी। दुलहिन, खाना वाना बन गया हुए तो दइ दियो, भूख बहुत जोर लागी है। आइत है अम्मा लइके खनवा। जाई बहिनी, अपने बूढ़ा से पूछ लेई जाई रक्षाबंधनवा बान्हे कि ना जाई, फिर एकरे बाद महिया तैयार होई जाई। पिया बिने तरसेला मोरा मनवा, जबे जबे बरसे सवनवा नाय, जबे जबे बरसे सवनवा नाय। पिया बिने तरसेला मोरा मनवा, जबे जबे बरसे सवनवा नाय। अम्मा, लियो खाना खाइ लियो। नहाए धोए के कब से बैठ के अगोरित है, लेकिन खाना अब लइके आई है तू। अम्मा, हाँ, एक बात ही पूछे के रहा। हमरे दीदी उदी बम्बई वाली सब आई गई रक्षाबंधन बान्हे, तो जाई हमहू रक्षाबंधनवा बान्हि आई। खाना पीना बनाई के धई देहे बाटी, जवन जवन कहे रहेउ अम्मा ई ना, तवन तवन कुल बनाए देहे हन। पूड़ी, सब्जी, खीर, पनीर के गोझिया, गुलगुला, बरा, फुलौरी, सब आइटम बढ़िया बढ़िया बनाई के धई देहे है अम्मा। तो कहो तो जाई बान्हि आई रक्षाबंधनवा। मने तुहका नाई जनात है मोटकौ कि आज तोरे नंदी आवत ही, तोरे दूनो नंदोई आवत है, रक्षाबंधन सब जनी बान्हे आवत ही। तू चली जाबू अपने नैहरवा, तो के उन्हें सबका चाय पानी दे के, नाश्ता दे के, परसे खवाए? मने तोहे एतना नाई जनात है मोटका? कहूँ नहीं जाए के मोटका रक्षाबंधन बान्हे। तोरे नंदी नंदोई सब जने आवत है, उन्हीं का परसो खाओ, उन्हीं के खातिर भाव करो। कौनो जरूरी नहीं है कि जाए के नैहरे रक्षाबंधन बान्हो। तोहर बहिन लोग आई तो उनके सब जनी बान्ह दिहे रक्षाबंधन, कौनो जरूरी नहीं है। एक साल ना बन्हबू तो कुछ ना होइ जाए। हाँ मोटकी अम्मा सही कहत ही, अब की साल ना जाबू बान्हे तो कुछ हो ना जाए। ए चिंकी बप्पा, हम यह कहत हई, अब की साल लइके चलता बन्हवाए देतो रक्षाबंधनवा, अगले साल ना लइके जायो। अम्मा हो, जब मोटकी एतना जिद करत ही बाय, तो लइ जाई बन्हवाए लाई रखौनिया। हाँ, लइके जा बन्हवाए ला अपने मेहरारू कहिया रक्षाबंधन। हमार काहे सुनबो? अपने मेहररुआ वाला सुनबो ना, तू होई गयो अपने मेहरारू का गुलाम। तो लइ जा बन्हवाए ला रखौनी, मेहरारू के आगे महतारी के थोड़ो कौनो गिनती बा। तो लइ जा भइया, होई गयो मेहरारू गुलाम अब तू। अम्मा हो, तू टेंशन ना लिहो, दीदी लोग अभी आए नहीं, अभी चली होइहैं घर से, तब तक लइ जाब अब मोटकी का बन्हवाए के रखौनिया, हम घंटा भरे महिया लौट आइत है। चली बहिनी, राखी वाखी खरीद लेई, जाई अपने भइया के रखौनी बान्हि आई अब। बहिनी लोग, आजकल बेटवा पतोहा अपने मन के हुवत हिन, महतारी बाप के केउ सुने वाला नहीं है। बान्हो बच्ची राखी बान्हो, केकर इंतजार करत हो? मोटकी आवत हुए साइकिल से, ओकरे पास गाड़ी वाड़ी तो बाय नहीं, साइकिलिए बाटे तो रेंगत रेंगत आवत हुए। बान्ह दियो रक्षाबंधन, खाना पीना खाओ, तोहार भाभी बढ़िया बढ़िया खाना पीना बनाए के धरे है बच्ची, बान्हो रक्षाबंधन, अगोरो ना मोटकी का। नाही अम्मा, आइ जाए दियो हमरे छोटकी बहिनिया कहिया, आइ जाए फिर दोनों बहिन साथे साथे रक्षाबंधन भइया के बान्हा जाए। आइ जाए दियो, आइ जाए दियो अम्मा, काहे एतना अकतानी है? हमार छोटकियो बहिनिया आइ जाए तो दोनों बहिन मिलके हमरे सथवे रक्षाबंधन बान्हे, काहे एतना अकतानी है अम्मा? अउतिन तो होए हमार छोटकियो बहिनिया। अरे बन्हतिउ दीदी, तुहू उन्हे अगोरतिउ, गरीबे आदमी कहिया, साइकिल से आवत हुइहैं, गाड़ी वाड़ी उनके बाय नहीं, आपन चली हुइहैं धीरे धीरे, तब अइबे करिहैं दूसरी जुनिया भरे महिया। लियो आइ गई मोटका, लियो आइ गई है टुटही फुटही साइकिल लइके। ये जिंदगी भर गरीब के गरीबे रहिहैं। पाए लागी सासू अम्मा। खुश रहो, मस्त रहो, बढ़िया से रहो भइया, बाढ़ो पौड़ो। नमस्ते जीजा जी। नमस्ते सढ़ुआइन, नमस्ते। देरी ना करो मोटका बच्ची, आओ बान्ह दिया जाए रखौनिया। तुही कहिया अगोरित है, बरत भूखी है, हम नहीं अब तक बान्ह देहे होइत भइया के रखौनिया। नमस्ते दीदी, नमस्ते भइया। नमस्ते नमस्ते बाद में किहू बच्ची, पहले आओ रखौनिया बान्ह दीन जाए, फिर बाद में यहाँ मेल भेंट करा जाए। ला भइया हथवा आगे करो, रखौनिया बान्ही हम। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। अरे लड्डू वड्डू खवाई दे, तब से रखिया लेहे पकड़े खड़ी हयू। लड्डू लइके आई है मोटकौ, वह हर सलिया लड्डू लइ लेत ही, लइके चली आवत ही 10 रुपया के राखी। ई नाई कहती कि लाओ कौनो नीक सुख मिठाई लइके चली हमरे सोना अस लड़िका का। तो काहे एतरा सोचत हो अम्मा? जैसे रखौनी लइके आई ही, मिठाई लइके आई ही, वही मेर एन्हन क चार दइ दियो। और जैसे बड़की दीदी रक्षाबंधन लाई ही, बढ़िया काजू कतरी लाई ही, छेना लइके आई ही, वन्हें वो मेर क चार दइ दियो। लियो भैया, लड्डू खाइ लियो, लड्डू लइके आई ही। ज्यादा हमरे पैसा कौड़ी है नहीं भैया, हम गरीब आदमी हन, तुहैं तो कुल पता है, अब का तुहसे छुपाई भैया। तो जौन हमरे रहा उहै लइके आई ही, खाइ लियो भैया। कौनो बात नाई है बच्ची, अगर प्यार से तू हमें बतासो खवाए देतू तो हम उहो खाए लीत। ई तो लड्डू होए बच्ची, काहे ना खाब, हम खुशी खुशी खाए लेब। चलो बड़की दीदी, तुहू बांध दियो रखौनिया, फिर नेक चार दोनों जनी का दई के फिर चली खाना वाना निकारी। लियो भैया, सोने का राखी होई, 15,000 का बनवायन है तोरे बांधे खरती। हटो मोटका नंदरानी, 15,000 के सोने का राखी हम्मे देखे दियो, देखी कौन मेर बाय, कितना बढ़िया है। अरे दादा रे दादा, 15,000 के रक्षाबंधन सोने का, ई तो हम पहली बार देखेन, अबही तक तो कब्बो देखे न रहेन दादा। अब तो देखियो 15,000 के सोने का राखी, तो अब लाओ दियो जौन सर सामान लाए हो हमरे दोनों दीदी कहिया दिए खरती, दे दियो सामानवा, फिर एकरे बाद में यहाँ सब जनी कहिया हमरे खाना पीना खवाओ हमरे बहिन का। तो देखो ना, अबे देई थे दोनों जनी का नेक चार, अबे देखबो तो देखते रह जाबो। दियो, दियो अम्मा, जल्दी से दोनों दीदी लोग कहिया नेक चार, फिर खाना वाना परसी, खाए पिए दोनों जनी सब। हम्मे तो गढ़ू गढ़ू जेवर गहना अबे कुछ ना कुछ तो मिलबे करे, काहे से भाई हम 15,000 के रक्षाबंधन लइके आए है। तो हम्मे दिए लिए का कौनो चीज जरूरत नाई है अम्मा, खाना पीना निकारो, हम खाई पी, हमार भैया खुशी मना के बाढ़े पौड़े रहे, हम्मे नेक चार कौनो चीज के लालच नाई है। लियो बच्ची, तू 15,000 के रक्षाबंधन लइके आई हुई, तो 5 तोला के तुहे खरती हार बनवाएन है 80,000 के, तो लियो एका तू ले लियो बिटिया। लियो मोटका बिटिया, तुहे खरती है साड़ी लइके आयन है, काहे से हमें पहले से पता रहत है, तू 500 से ज्यादा खर्चे नहीं करती हू। 10 रुपया वाला रक्षाबंधन लइके आवत हू, यह लड्डू लइके आवत हू, और कोनो न बढ़िया मिठाई लइके आओ, न बढ़िया रक्षाबंधन लइके आओ, तो यही नाता पहले से हमें 1,000 रुपया के साड़ी तुहे खरती लाइके धरे रहन। तो लियो मोटका बिटिया, ले लियो, एका धइ लियो। ठीक है अम्मा। देखो चिंकी बप्पा, हमार अम्मा कितना बढ़िया हमें साड़ी दिही हैं। लाओ ही बेगवा म धइ ली। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। देखत हो भैया बाबू बहिनी लोग, कौन मेर हमार बुढ़िया किहिस है हमरे मेहररुआ के सथवा। हमरे मेहररुआ कहिया ई 1,000 रुपये के साड़ी दिहिस है, गरीब समझ के कि लड्डू लेके आए रही, 10 रुपये के राखी लेके आए रही, और वही बगलिया हमार सढ़ुवैनिया 15,000 के रक्षाबंधन लेके आए रही, तो ओका लाख रुपया का हार दिहिस है। महतारी होई के केउ यहू मेर करत है? भौजाई अगर दुई मेर करत है, कुछ समझो में ही आवत, लेकिन वो महतारी होई के दोनों बिटिया का केस भेदभाव किही है। कितना हमरे सामने हमार सास हमरे मेहरारू का बेइज्जती की। बहुत दुख भय हमें भैया बाबू लोग, लेकिन का कर सकित है। चलो अम्मा, लाओ नेक चार दे दियो हमरे दोनों बहिनियन का। दे तो दिही अम्मा दोनों दीदी लोग कहिया नेक। अब बड़की दीदी सोने का रक्षाबंधन लेके आए रही 15,000 का, तो अम्मा उन्हें खरती हार गढ़ाई के धरे रही। और छोटकी दीदी हई तो 5 रुपया का रक्षाबंधन और लड्डू लेके आए रही, तो उन्हें 1,000 रुपया का साड़ी दे दिही। तो दोनों जनी कहिया दे दिही अम्मा नेक चार अब। अम्मा, हे अम्मा, ई तू कौन मेर किहू है? तुहें हम 20,000 देहे रहेनी कि 10,000 का छोटकी दीदी का, 10,000 का बड़की दीदी का, और तू दुई मेर सामान लेके आयु है, तू उन्हें हार गढ़ाई के दिहू, और हमरे छोटकी दीदी कहिया 2,000 रुपया का साड़ी लेके आयु है। ई मेर तुहें करे चाही अम्मा? मने तू महतारी होई के और तू अपने सगे बिटिया में ही अतना भेदभाव करत हू, तुहें ई मेर नाई करे के रहा अम्मा। ई उम्मीद नाई रहा कि तू महतारी होई के तू अपने बिटिया के साथ इतना बड़ा विश्वासघात करबू। जाए देव भैया, यम्हा अम्मा के भौजी के कौनो गलती नाई है। यम्हा हमरे किस्मत के, हमरे तकदीर के गलती है कि जौन हम गरीब हन। आज अगर हमरो पैसा कौड़ी होत, हमरो मनसेधू दिल्ली बम्बई कमात होत, तो आज हमहू 15,000 के रक्षाबंधन लाए होइत, बढ़िया काजू कतरी लाए होइत, तो हमार महतारी हमहू कहिया ऐसे बढ़िया बढ़िया सामान गिफ्ट दियत। लेकिन आज हमरे जब पैसा नाई रहा, जब हमार भगवाने परीक्षा लियत है, तो महतारी हमार हुआ तो इन्हें लिए दो भैया। हमें कौनो दुख नाई है भैया, हम बहुत खुश हन भैया। तुहें कौनो दुख नाई है दीदी, लेकिन हमें बहुत दुख है ई बात के कि देखो हमार महतारी हमरे सामने केस भेदभाव किहिस है, लेकिन हमरे मन मा कौनो छल नाई रहा कि के गरीब है के अमीर है। हम दोनों जनी का एक सामान अपने अम्मा से बोले रहन कि 10-10 हजार का सामान दोनों जनी का बनवाए दिहू, लेकिन हमार महतरिया ई मेर किहिस बच्ची, तो हम का कह सकित है? भैया हो, हमें रुपया पैसा के, गहना जेवर के, सर सामान के, कौनो गिफ्ट के, कौनो लालच नाई है भैया। बस हम यह चाहित है कि हमार भाई बहिन के रिश्ता हमेशा बना रहे, कभो खत्म न हुए। तू हमेशा भैया बाढ़ो पौड़ो खुश रहो, ऐसे हमें मानो मोहाओ, ऐसे रहो कि हम हर साल रक्षाबंधन आई। ये से बड़ा गिफ्ट हमें और कुछ नहीं चाहिए भैया। देखो भैया बाबू, इनका महतरिया हमरे मेहररुआ के सथवा ई मेर कहिस, दुख तो हमें बहुत भय है, लेकिन इनके भयवा जब ई मेर अपने बहिनिया कहिया तसल्ली दे दिस, तो हमहू कहिया खुशी मिला कि कम से कम कौनो सर सामान नाई दीन, अपने बहिनिया कहिया मानत मोहात है। यह सबसे बड़ा तोहफा है, ये से बढ़ि के का है यह दुनिया मा भैया?